बड़ी बेकार जिंदगी है ये भइया। कहिए तुही तो हमार देवता हो, लेकिन मजाल है केहू पूज परछ लिहे दिए, तहलका मचाए दिए तहलका। तू हियाँ खड़ा हो, ई का भय, काहे बैठी गयो? ई का भय, काहे सोई गयो? धन्य हो महारानी, धन्य हो, तुहें पाए का हम धन्य होई गयन। कहूँ खड़ा रहो तो कहबू खड़ा हयो, कहूँ बैठ गयो तो कहबू काहे बैठा हयो, कहूँ सोई गयन तो कहबू दिन रात सुतते हो, कहूँ नवा कपड़ा पहिर लियो तो कहबू का बात है, ऐसा ही बहुत चमकत हो, और कहूँ पुरान पहिर लियो तो कहबू फटीचरवन घत घूमत हो, नाक पूछ कटाए हो, तोहरे इज्जत बेइज्जत का खबर ही नहीं है। कहूँ हंस बोली दियो तो कहबू काव पाई गयो, काव खीस बघारत हो, और कहूँ शांत बैठा रहो तो कहबू काव माहुर जस खाए बैठा हो। का करी महारानी, कौनो मेरवम छुट्टी नाई दियत हो तू। डिहवा पे एक जने हैं बेचारू तोहरे यस मिर्चा घत, दिन भर गोहूँ काटत हैं, घरे नाई आउते। एक ठो मेहररुओ तो ही तोहरे घत, उ गूंग ही बेचारी बोली नाई पावत ही, और तू? हियर ना बोल, नहीं तार इज्जतिया उतार के खूंटी पे टांग दिया। तोहरे मारा बचाव है तनिको। हम तुहसे शादी किहन तो बर्बाद होई गयन। तो हमही कवन आबाद होई गयन? केहू और से बियाह करे होई तो ओकर ऊंचा कारोबार रहत तो आज हमें यहाँ गोहूँ नाई काटे के परत। हमरो पहले ऊंचा कारोबार रहा, उहे देख के दादा तोहरे किहिन रहा। तू का करत रहे हो? कैलाश पर्वत पे बकरी चरावत रहन। तू हमरे में एको कोना नाई लगबो। शादी के पहले हमहू बहुत अमीर रहन। और अब? अब गरीब, और गरीब के साथे साथे कर्जदार भी। अच्छा, हमरे आए से तू गरीब होई गयो? आए से नाई, तोहरे खाए से हम गरीब होई गयन। अगर तोहरे इतनो बूत नाई रहा तो सदिया करे के पहले मना कर दिए होते हो। ये तो जौन अगुआवा रहा, हमें लागत है ससुरा उ कुछ घूस खाए रहा। उ कहा है यस तोहरे गौवा में नाई केहू होई। तो ठीक है तो कहत रहा। हाँ, उ कहा है तो, लेकिन हम समझ नाई पाएन। उ कहा है कि तोहरे गौवा में ओस नाई केहू होई। मैं जानी कि अच्छाई में उ कहत होई, लेकिन हम नाई जान पाएन कि उ सार उल्टा कहत रहा। हम उल्टा समझ गयन। हम कुल हाँ हाँ बोलत चला गयन, गलती वहू का नाई रहा। और कुछ नाई जानी थे, चलो तू गोहूँ काटो बस। गेहूं कट चुका है। पुरबहा का नाई, आपन बात करित है। तो हमहू तो अपने गेहूं की बात करित है यार। हमें यकीन नाई होत है तोहरे बात पे। ए यार, वही बगलिया कंपनिया वाला आए रहा, सबके काटत रहा, तो हमहू देखेन तो गयन, हमहू धौकुआई दिहन। होई गए सत्यानाश, हम मिट गयन, बर्बाद होई गयन, धसी गयन दादा। का होई गए? अब का भा महारानी? खाली गोहुआ मिला, भुसवा कहाँ से आई अब दादा, हम तो बर्बाद होई गयन। हम तो कही तू खाली गोहुआ पिसान खात हो, भूसा कहिया से खाए लागी हो? हम नाई, भुसवा चौवा खाते, तहार मतिया मारा है। वन्हन का चिंता छोड़ो, भूसा बनावे वाला मशीन आए रहा, 12 कुंटल भूसा बनवाए के डंप करवाए दिहन। बहुत नीक किहो झिनकू के बप्पा, हम तुहे नाई जानत रहन एतना। हाँ, खराब हो नहीं? नाही, एतना नीक हो। हाँ, पगलान जात रहिउ तुहू, संझा सुबेरे दूनो टाइम रोज कर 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 नाधे रहत रहिउ। ना सुविधा है तो काहे ना ओकर लाभ उठावे? पैसवा तो बहुत लाग होई ना झिनकू के बप्पा? यकीन नाई करबू झिनकू का अम्मा, 8-10 खाता है हमार, लेकिन पैसा कौनो में नाई है। तो पैसवा नाई है खतवा में, तो गोहुआ कटैया और भुसवा बनवैया कैसे दिहो? भेज दिहन ऑनलाइन, गूगल पे और फोन पे पे। तोहरे खतवा में कहाँ से पैसवा नाई रहा, तब कैसे गए? ए यार, तू छोड़ो वका कुल बात, हम भेज दिहन, गए कि नाई गए, वही जाने, उनके काम जाने। पंडित खाली बियाहवा करावत भर साथी रहत, जिए मरे के साथी नाई होत है। साइत उनके सबके लगे इतना पैसा आवत है कि एक आध मनई नाइयो दिहे तो चली जाई। बनवारी भैया, जौने बनियवा गोहुआ तौलवायो रहा, उ कहिस आवे पैसवा लई जा। अरे, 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 ई सार कैसे जानी गए? कहो, ई काव सुनित है हम? अरे, कुछु नाई झिनकू के अम्मा, उ जौन गोहुआ बेचे रही ना पिछले महीनवा, उही में के कुछ पैसा बचा रहा, उहे कहिस होई आवे लई जाए। नाही भौजी, नवा गोहूँ बेचिन है। पूछेन रहा कि अबहीं तो उनके गोहुआ ही नाई कटा है, तब कहिस नाई कटा है, कंपाइन से कटवाइन ही। ए भैया, 8000 पुरान बाकी रहीन, ओकरे बदले लायक गोहूँ दिहिन है, 250 रुपया उनका और बढ़त है, उहे कहि दियो आवे लई जाए। रोज हमसे समोसा खात रहे बड़के बप्पा, आज तुहे हम्मे खवावे के परी। वो ये दूनो मिलक दिया कि कहे, हमें पूरा यकीन होई गा है कि सुकवा सनिच्चर कैसन होत होइहैं, बिल्कुल तोरे दूनो मिला यस होत होइहैं, कौनो में दुई राय नाई है। तू निरहू के पूत सबके महकी गोहूँ चोरावत रहो, तो हमहू खवावत रहो। तो तुहू तो चोरिये किहो है, कवन इनकम टैक्स भर दिया है कि नंबर 1 का हो? तुहू तो गोहूँ खेते में कंपाइन से कटायो, चौराहे पहुँचाए दियो, घरे वालन का पता ही नहीं है। देखो, इतना ही बड़ा है, लेकिन किस पटर पटर जवाब दिया था, देखो। तुहू तो वैसे हो, तू कमावे कहे वाला करत हो। अरे यार, खेती का पैसा खेती में लग गया तो क्या बुराई है? काहे नाई बुराई है? खेतवे महकी बेच दिहो, अशुभ तो ई होई गए, ई बुराई है। भौजी से झूठ बोलेउ, उहो बुराई है। पता नहीं क्यों मैं तुझको देखता हूँ तो मेरा खून खौलने लगता है। हीमोग्लोबिन क कमी हुई है भैया। हीमोग्लोबिन के नाई, कमी है तो सिर्फ जूता का है। जूता कौनो खाए वाली चीज हुए? जूता खाबो तो नुकसान करी। साइंस नाई पढ़े हो का बनवारी भैया? पढ़ा तो नाई, लेकिन कढ़ा बहुत ज्यादा हई हम। जूता खाए खातिर नाई, तहार इतिहास और भूगोल बिगाड़े खातिर मांगत हई। अगर तोहरे हड्डिया में कैल्शियम भरा है ना, तो हमरे में पानी नाई भरा है। हम खाली देखही में सीधा साधा देखाए परित है। सीधा साधा, अउहो तू मुँह देखो जैसे गोबरे के छुअत। कहूँ भैंस देख लिए तुहें तो वो आपन खूंटा तूर के भाग जाई। अरे यार बनवारी भैया, सकल सूरत और आचरण से का लेना देना? इत तो है, 10 मनई मा चाहे केहू पू बोलावे, लेकिन सबके शक तोहरे ही ऊपर जात है। तहार सकलिए ऐसन है। अब यह कुल रहि गए है। सही बात बनवारी बोलत है खर्रा, चाहे केहू गोली मारो चाहे मारो छर्रा। अरे क्या बप्पा, हम समोसा खाबे। तुहें समोसा खवाइब, घबराव ना निरहू पूत, आज तुहें समोसा जरूर खवाइब, लेकिन वहाँ जुलाब का गोली मिलाई के। का कहे? कुछु नाई कहन है, अदरक का चटनी खाए हो? अदरक हमें पसंदे नाई है तो खाब का? ठीक है, चल। तू यहाँ से कहूँ हिलेव ना, तू चलो घरे। या महारानी, हिलब डुअलब नाई तो चलब कैसे? अच्छा ठीक है, चलो चाहे जैसे चलो। साला जिंदगी झंड है फिर भी घमंड है।